जिज्जी, काहे उदास बैठी हुआ है, कौनो बात है? अरे ललका बहिनी, उदास ना रही तो और का रही बताओ? हाँ, दुनिया के मेहरारू सावन में नैहरे जाती, और हम जिंदगी में नाई जाए पाई तो नैहरे कि 10 दिन जाए के रही ले नैहरे। का हो जिज्जी, बस एतने बाती खातिर ना मुँह लटकाए के बैठी है उ? हाँ? अच्छा, मुँह लटकाए के ना बैठा, हमरे सब तिगड़म खेलत ही कुछ। हाँ, कैसन तिगड़म खेलबू दखिनहा? इनके तोहरे बड़कनों के आगे कुछो ना चली। हाँ, वो मनते नाहिन, भेजते नाहिन कान काहे। झूला पड़े कदम के डाली, हम सखी झूले जाबे ना, झूले जाबे ना, झूले जाबे ना। झूला पड़े कदम के डाली, हम सखी झूले जाबे ना। हम सखी जाबै ना, हम सखी जाबै ना, झूला पड़े कदम के डाली, हम सखी झूले जाबै ना। ए ललका, अब तो हमारे और जाए के मन कहत है। हाँ, वहाँ हमरे चाची कई नीबी में वहाँ पड़ा होई। हाँ, झूला और सभे झूलते होई, बहुत मजा आवत होई। अब तो हमारे और मन कहत है जाए के। चलो ठीक है बड़की जिज्जी, हमरे लोग कौनो तिगड़म लगाइत है। हाँ, चलो घरे, पहले घरे चला जाए। देख ना, हम बोलावत। नाही ललका जिज्जी, तू बुलावा। हाँ, मिल ले जाई, लेट होत बा, घरे जाइत है। अरे ए ललका दखिनहा, तोहलो लोग रेडियो नाई सही से सुने दिएबू। हाँ, इतना अच्छा चीज आवत रहा। अब कहाँ तोहरे सबका जाए के तैयारी है? हमरे सब जाइत है नैहरे घूमे बड़कनू। हाँ, यह समय साइत बहुत बढ़िया है, जे नैहरे जात है, तब नैहरे जाए के ओकरे बाद वहाँ से हरी चूड़ी लइ आवत है, तेकर एकदम भरा पूरा परिवार रहत है और बहुत लाभदायक होत है। हाँ। अरे ललका, ऐसन बात है का? हाँ, तो हमहू मोड़का के भेजी का नैहरे? अरे हाँ बड़कनू, भेज दो, यही काव करिहे रही कई। और सावन में भेज देबो तो जानो घर के बरकत होई। हाँ। गजब हो ललका जिज्जी, गजब दिमाग लगाए हो। मोटका, ये मोटका, आओ तनी तू। का झिनकुआ के पापा, काव नाक में दम किहे हो, काव बलावत हो इतना तेज तेज? अरे तोर मुँह काहे लटका है? हाँ, काहे ते मुँह लटकाए है? नैहरे जाए के है तोका? हाँ झिनकुआ के पापा, भेज देते, भेज देते तो राम जाने मजा आई जात। सावन के दिन चलत है, गौनही चलत, झूला चलत है, मजा आई जात। ऐसन है, हम कुल जानित है सब कै राज। हाँ, ई तीने जनी मिली जुली है ना, ऐसन है कहूँ नाई जाए के है। चली जाबू तो गोड़ टूट देब हड्डी। हाँ, कहीं नाई जाए के है, जाओ घर मा। हम्मे ललका दखिनहा चूतिया बनाई देइहैं, बताओ ले। गजब हो ललका जिज्जी, बड़कनू झांसा में नाई आइन। बड़कनू, कैसे तू जान लिहा कि हमरे लोग ड्रामा करत ही, हैं? हमरे लोग सही में नैहरे जाइत है चूड़ी आने, जाने कि नाई जाने, झूठे नाई कहेन है। अब बड़की जिज्जी के भेजो नैहरे या ना भेजो, लेकिन हमरे लोग झूठ ना साबित करो। हाँ, तो तोहरे लोग जाओ, ये मोटका नाई जइहैं। तनी एक घड़ी रेडियो वो गाना आवत रहा, रूप मंत्र, सुने न देहेन इनके लोग। हाँ। देखियो ललका, कहत नाई रहन है कि चाहे कौनो उपाय कैले, ई दहिजरक पूत भेजी नाई नैहरे। तो अब का होई जिज्जी, कैसे जाबो नैहरे? हाँ, तहार सपना नाई पूर कर पाएन, पहली बार प्लान फ्लॉप होइ गए। हाँ, लेकिन हमें उम्मीद है जिज्जी, अगर आप प्लान बनाए लियो तो प्लान सक्सेसफुल होइ जाई। हाँ, आप आपन शक्ति पहचानो कि कह सकत हो जीजी, कह सकत हो। बड़कनू के चूतिया बनाई के बहुत जगही गए हो, मेला गए हो, अयोध्या गए हो, बहुत जगही गए हो। अब बुद्धू बनाए के वैसे चलो नैहरे टहरी आवा जा तोरे। चलो ठीक बा, कुछ सोचित है ललका। नैहरे नैहरे लगाए ही मोटका, हाँ, और समझ नाई पावत ही हम उन्हें काहे मना करीत है जाए कई। जैसे नैहरे जइहें नौकरनियन खान भिड़ जइहें, भेट जइहें, या इनके कदर नाई, इनके भौजाई ताना पे ताना मारी। यही के नाते हमार मन नाई कहत कि हमार मेहरारू नैहरे जाए। बताओ, हम मेहरारू के अपने रानी बनाए के रखी, महारानी, और ओकरे बाद एक्को चीज के कमी ना हुए देई, और नैहरे में जाए नौकरानी बन के रहें, और भौजाई खाए के ना दे हूसई, तो ई हमरे तो सहन शक्ति से बाहर है। यही के नाते सोचित है मोटका नैहरे ना जाए, लेकिन मोटका मानत नाई है। हाँ, और मनिहे ना तो जइहे, हमसे का लेना देना है। ए झिनकुआ के पापा, हमें भेज देव ना, नैहरे भेज देव। मोटका, हम फिर कहि देत हई, तुहे नैहरे नाई जाए के बा बस। अच्छा, हमें बताओ ना झिनकुआ पापा, ऐसन का होई गए कि तू हमें नाई जाए देत है? हाँ, कौनो बात है, कौनो बात है, भैया वैया से कौनो गलती होई गए, अम्मा उम्मा से कुछ बताओ, हमें काहे नाई जाए दियत हो? नाही, ऐसन मोटका कौनो बात नाई है, लेकिन जाए के नाई है, लड़कन का पढ़ाई नुकसान हुई, यहीं रहो। हाँ। अरे लड़के अब बड़ा बड़ा होई गहिन। हाँ, अब लड़के अपना खुद खाए जाए सकत हिन स्कूले। और दुइये चार दिन का बात है, घूम के आए जाबे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। कहि देउ झिनकुआ के पापा कि जाओ, बिना तोहरे कहे हम जाब नाई। हाँ, कहि देउ। ऐसन है, जब जबरदस्तिये कहवावे के है तब जाओ अपन। हाँ, लेकिन एक्का दिन रहू, दूसरे दिन चली आयु। ठीक झिनकुआ के पापा, ठीक है। अब जात तो हई, मानत तो हई नाई, लेकिन ये जाने इनके भगवान जाने। हाँ। जाई ललकी दखिनहा से बताई कि काम फिट होई गए, मने मोटका से कौनो काम असंभव नाई है। आखिर में फुसलाई लिहन नैहरे जाए खातिर। हाँ, नैहरे जाब, झूला झूलब, मस्ती करब, एंजॉय करब। हाँ। उ तो जस एंजॉय करबू ना कि भगवाने जनिहे। जाओ, भौजाई तहार खाए न दी सुख से एक्को टाइम खाना। अरे ये माई, माई, ये भौजी, कहाँ है सब? है देखो के आए है। अरे ये मोटका बच्ची, तू आयु? आओ, आओ, आओ। का भई अम्मा, भौजी नाई आई, तू आयु निकर के? अरे बहिनी, आजकल के बेटवा पतोहन के जनबे करत हू, उ सोवत ही अपने कमरा में। ई का मतलब कि सोवत ही है, आ? ई कौनो टाइम हो सोवा के? और घर में मेहमान आहिन, बुलावत हार जाए उठाए ना, हाँ? अरे का मोटका दीदी, जैसे ही आई तैसे ही अम्मा के भरे के चालू कइ दिहू, हाँ? अभी नहीं आई, 10 मिनट नाई भई। आ सास और पतोह के बीचे में नाई बोले के चाही, हाँ। अगर नंद लोग आवे तो अपने काम से काम मतलब रखें। कहो दीदी, पंचमिया का आयु हो तू या रक्षाबंधनवा कई, आखिर में फिर अइबू, अबहिन का करे के चली आयु? अरे बाप रे बाप, अरे मने हमार घर हो, हम चाहे जब आई, हाँ? तू से पूछ के हम आइब? तोरे बोले के तनको तमीज नाई है, सहूरो नाई है, हमार बिटिया 2 साल बाद आया है, हाँ? ऐसे बोले के चाही? तोहरे लोग के इहे बोले के तमीजिए ना बा, संस्कारवे नाई बा, यही के नाते हमरे झिनकुआ के पापा भेजत नाई रहे, बहुत जबरदस्ती आए। हम आए के पछताइत है, बहुत आए के पछताइत है, यही नाते अपने पति का बात माने के चाही, जरूर माने के चाही, हाँ। ऐसन है कि दोनों जनी यहीं रहो, बनाओ खाओ, हम जाइत है नैहरे, अब आइब हम पंचमी और रक्षाबंधन के बादी में, हाँ, और यहीं रहो दोनों जनी। अरे चली जाए, पहले एक चाय पानी नाश्ता करवाई दे तब जा। ऐसन है अम्मा, हम नौकर नाई बसी है, वहीं बनाए के चाय पानी पी खाई ले, और हम जाइत है, रिश्तेदार नाई हो, इनके नैहर हो, हमसे ज्यादा हक इनके बाटे अब पे। हैं, पाँच पाँच छह छह जनी ही, जब मन कही तब्बे मुँह उठाई चली आई हैं, कब तक केका बनाई खियाई हम? बाप रे बाप है अम्मा, हम तो एक्को मिनट ना रहब, हम जाइत है, हम जाइत है, रही ना पाइब, हम घुटे घुटे के मरी जाब, हम जाइत है अपने घरे। अरे बच्ची रुक जाओ, ई हरामिन है ये बाटे, ये तो सोचत है कि हमार बिटिया ना आवे, हाँ, और कहूँ ना जा हमार बच्चा। अम्मा तू कहत हो तो आज रुक जाइत है, लेकिन बिहान सुबेरे होत चल जाब, रोकियो ना अम्मा, और नहीं तो जानो कि हमरे का हो जाई, हम सोच सोच के हान के मारे मर जाबे। हमरे झिनकुआ के पापा कहत रहे ना कि ना जाओ ना जाओ, हम एक्को कोट सुने नहीं, जबरदस्ती चली आए हैं। चलो चलो बहिनी, रुको, आ फिर जायु हैं, ओकरे बाती ना जाऊ, ऐसे हरामिन है ये बाटे। देखो भाई बहिन, कितना उद्यम कई कई हमें आए रहन नैहरे, हाँ? हमरे झिनकू के पापा तैयारी नहीं रहे नैहरे भेजे के, हमें लगत है इहे कुल मैटर है। तब आए कितना पछतावा हुआ था, यही नाते अपने मर्दन से ऊपर नहीं होई के आवे चाहिए। हमरे आज बहुत अपने नजर में गिर जाई था, बताओ ले, अपने घरे इतना सुख सुविधा रही के हम यहाँ मुँह उठाए चली आए, जहाँ एको पैसा के इज्जत सम्मान न मिले। अरे न बरहो बिंजन, न पकौड़ी बढ़िया मिले, न मिठाई मिले, इज्जत मिले बहुत ओझा है। तो भाई बहिन जौन हम गलती किए वो अपन ना किहो, हाँ? तो जाओ नैहरे में लिमिट से जाओ, काहे से हम तो बेइज्जत होइ गए। और जाओ नैहरे चाहे हरदम जाओ, लेकिन बिना अपने मर्दे के आदेश के नहीं। झिनकू के पापा हमरे भेजत नहीं, लेकिन हम जिद्दिया के चली आए। तो भाई बहन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो हमारे चैनल के सब्सक्राइब करब जरूर करिए और लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करब बिल्कुल ना भूलिए।